बात है, तोहार फाइनल डिसीजन बाटे ई? हाँ, हमार फाइनल डिसीजन बा कि हम देवर साथे रहब। तो का करे? एक बार और पूछत है तोहसे, तू पति के साथ रहबू कि देवर के साथ रहबू? हम देवर साथे रहब। देख, जब पुतलुआ हमार ना पानी से भैया पुच, पुच, पुच रह रही फेंकत है। हम अगर जी न मर जाई तबहु सरवा नाय बनत ठीक बा। अउ अगर हमार जियतबे हमार मेहरारू गाँव वालेन से सेट रहइ, साला हमरे छोट भाई सेट रहइ, का बताई सरवा एकदम परेशान होइ गई। कइयो दाईं सब पूछेन कि ते देवरे के साथे रहबी कि भतारे के साथे रहबी, तो 10 दाईं कहे देवरे के साथे रहब। आखिर रंगे हाथे पकड़ी त कैसे पकड़ी हम सरवा? लेकिन एक चीज बा, मेहरारू चाहें त मनई के पागल बनाई दें, मेहरारू चाहें त मनई के राजा बनाई दें। कौनो जुआर देखौता भगवान, ताकि हमहू अपने मेहरारू के रंगे हाथे पकड़ सकी हम। हाँ, ठीक बा। अबकी हम अपने देवरे से केतना पैसा लेई, हमार पूरा मेकअप के सामान खतम होइ गए बाटे। प्यार त हमहू उनसे बहुत करित है, उनहू करत हैं, लेकिन हम पैसवे के नाई कह पाई। लेकिन अबकी कहा, चाहे जवन ओ कहीं कुल करब, लेकिन पैसा हम लेके अपन मेकअप के सामान लेबै। खाली ये नहीं डर लागत है, ये देख न ले हमें बस। का हो, कैसन तू चश्मा उश्मा लगा के हीरो बन के कहाँ गा रहा? अरे छोड़ा, ई बहुत दुख भरी कहानी हौ। जवन हम रात दिन मोबाइल नाई चलावत रहे, हाँ। डॉक्टर के ले गए, डॉक्टर साला कहि देहेस कि अब तू जिंदगी में कहूँ देख नाई सकता। अब हम जान ले कबहूँ जिंदगी में न देख पाउब अब। नाही, ऐसे जिन बोला, तू काहे के ना देख पइबा, तू देख पइबा। अब त ये देखिन न पही, अब त हम और खुश होइ गई है, कहाँ से कि हम अपने देवरे से चाहे जवन कुछ करब, ये देखिन न पही और न कुछ जानिन पही। अब तनिक और देर नान खुल्लिम खुल्ला, एकदम मस्त एकदम। का ते ओरिया मुँहा कइके बड़बड़ात है? कुछ ना। हाँ, हम जानत है, तै दुख में होबी, तकलीफ में होबी, अब तो अंधा होइ गए न, अब कैसे कैसे कुल करबै न, ये तो सोचत होबी, हम जानत है। कौनो बात ना हौ, एक चीज करब, जवन खेत कियारी बा, बेच के तोहरे कुल नाम कइ देबै, और कागज पैसा कौड़ी तै बेच बाच के ले ले, तै अब का कर, बैठे बैठे कमाइन खाइन के त बा, अब हमहू का कर देख पाइब त ना, अब हम कतौ काम धाम त कइ न पाउब हम। तू सही रहा, बाकी हम अब देख लेब जवन होए भाई, हमें तो बाप, हमरे लिए दिन और रात का मतलब, सब कुछ अंधेरे अंधेरा, काले काला दिखाए। तू ही तो कुल हा, जब तोहार अखिए न रहत, हमार अखिए रह का होए? अरे का बताई तोहरे जैसे मेहरारू देवरे से चक्कर चलावत हऊ, हमरे बिदा कहत हऊ आँख निकल, हमरे सामने तू डींग पसिंग मारत हऊ। तोहइ बिन हम आपन आँख निकलवाए, अब तो हमार देवर हमरे लिए खास होइ गए, हम अपने देवरे के लिए इतना इम्पोर्टेंट है और वो हमरे लिए इतना इम्पोर्टेंट है, तोहार आँख भाड़ में जाए, हमसे ना मतलब हो। मतलब का तै फेर वरिया मुँह कइके बड़बड़ात है? का तोरे बीमारी उमारी त ना धइलेस का? हमरे आन्हर होते मान तोरे अकेले में बड़बड़ाए, बीमारी त ना धइलेस का? नहीं, वो सोचत रहे ना, भैंस गोरू के चराए, बेच देता, उहो ठीक रहा। अब तो कुल करइन के तोहइन के बा, चाहे बेच दे, चाहे राख ले, चाहे 10-15 ठौ खरीद ले, कुल तोहरे ऊपर बा। सही में बेच दी? बेच दे, तोहार मन का है बेच दे, बेच जौन पैसा कौड़ी मिले तू रखा। अब कुल तो मालिकाना तोहरे हाथ में चला गब न, हम का करब अब कुल कह के? का बताई सरवा, भगवान हम ना चाहते कि हम देखी। भैया, का भा तोहरे? अरे, तई कौन है री? अच्छा, अब बैठ, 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 बैठ। ऊ का हाल डॉक्टर, भैया के? डॉक्टर बोल दे सब हम एकदम मतलब आन्हर होइए, बानर होइए। ऊ गई, आँखी के रोशनी निकल के चली गई, हाँ। गई। हे भौजी। ए, तुन्हन के कुछ बोलत ना यार, काव करत हा? का करत हा रे तुन्हन? भैया, वो खाना बिना पूछे आले, हाँ। खाना बन गया कि नहीं? हाँ, तो खनवा पूछ सारे, मुँह से बोलना, कैसन काव वही बुदुर बुदुर करत है तुन्हन? खाना बन गया बाटे। चला दे दे तब। हाँ, हाँ, चला देत है। ए भौजी, चुम्मा दे देखे। अरे, तोहर भैया ही बाटेन। अरे, उ अब त आन्हर होइ गए ना, अब का देखिए उन, चुम्मा दे ना। हाँ, त आन्हर होइ गए, सुनात होए उनके। अरे, सुनत ना है, तोरे कनवा में बोले थे, तब सुन लेइहैं, तू चुम्मा दे ना। अब तो उ आन्हर होइ गए बाटे। ए, अरे, ई सरवा, हाँ, उपरा का हमरे गिरत है रे? त ई का करत है वहीं, अपने भौजी के लिए चुम्मा चाटी त नाहीं करत है का? अरे नाहीं भैया, उ पूछत रहे का का बनल हो। हम कही सारे हमरे आन्हर होते ही मान दिन दहाड़े तुरंत चुम्मा चाटी आपस में करई लागे। ए भौजी, भौजी, चली चला। घरे में? हाँ, चल। चली? चला, वो खाना खा जाते। अब तो भैया आन्हर होइ गए ना, अब हमने खाऊ करल। अरे, अब चश्मा निकाल नहीं तब उन देख पाई। चली? उनका चश्मा निकाल ले बब्बे ना, और न देख पाई। तोहार चश्मो गंदा हो गया, द धोइ दे। अरे यार, आँखी के रोशनी पड़े तो वहाँ जो नखी वो सड़ जाए, गल जाए, वो चुई गिर जाए नीचे। ओका मत नहीं करा, वो चश्मो सेफ्टी करे, वो करियो चश्मा लगाओ, सेफ्टी करे। आहा। अरे, अरे सारे का बौरान है सारे। भैया। अब बैठा रहा तो सारे, एक तो ऐसा ना है, आँख ओख सही बाटे, तो सारे ऊपर से और परेशान कर रहा है हमें। भैया हो। हाँ, बोल। खाना खाए। हाँ, जो सारे खाए। हाँ। से सारे खाना खात है, सारे हमरे मेहरारू को खात है, मतलब हमरे मेहरारू को चुम्मा लेत सरवा, का बताई हम। लेकिन हमें एकरे बिना जुगाड़ करे पड़े, लागत है प्रधान से कौनो शिकायत करे पड़े। ठीक है। गुलाब जैसन खिलल बाड़ू, तू भंवरा से मिलल बाड़ू। अरे सारे पगलई है का? हाँ? इतना हम सोचत ही और तै हमें यहाँ गाना सुनावत है। ऊपरे, ऊपरे का ठोकत है, हैं? ना राव प्रधान, तो एक तो एक तो हमरे सरवा टेंशन चढ़ा हुआ कि रोड सरवा। हम बताई भी एक जने के। प्रधान जयराम भैया। कहिए तो आन्हर होइ गए रे। आन्हर ना होइ गए यार, आन्हर बने के नाटक करत है यार, तोहे सब पता नाहीं बाटे। यहाँ हल्ला यहाँ नौटंकी थोड़ी न चलत है, नाटक करे तू आई है। बहु बकचोदा आदमी है यार प्रधान, जब समस्या पहले सुने चाहे करे बाद में बीच में टिप्पणी करे, न पहले अंगुरी कानी घुसेड़ देबा। जब ई बतावा, ओटवा लेके रहा था, तो कहबा, "भैया हमरे वाले बटनिया टिपी है।" तब तो कहा, "भैया हमार भोजन भरी थाली है, वही टीप दी है।" आए हम टीप दे है, ज्यादा ना है हमसे, एडवांस जिन बोले है, हमार पहले समस्या सुन ली है। बोल, बोल। हल्ला जिन किया गाँव में, और ताही टंटनो पाइप बिल्कुल जिन कहे सारे। अब बिल्कुल न कलब। हाँ, भैया एक चीज बता दी प्रधान, का? हमार मेहरारू हमरे छोटके भाई के साथे न टाई टका, टाई टका, ठप ठपा, ठप ठपा कुल करत है। मतलब सारे तै आपन जाइके जांच कराओ, के जाने तै हिजड़ा उजड़ा होबे। जांच ना यार, वो कहत जब देवरी के साथे सूते इतना निक लागत है, तो भतारी क अब जरूरत ही ना, यानी कि हमें, हमरे साथे कम ओका मजा मिलत, देवरी साथे ज्यादा मजा मिलत है। हाँ, तो तै तबै कहा थे इलाज कराओ, तै वही लायक ना है, तै इलाज नामर्द ना है। इलाज ना यार, हाँ। तू हमार एकर इंसाफ करा यार, तू समझा। कर हम तोर फैसला कर दे। सुन, चल। एक ही आखिरी बतिया सुन ले। बता। पहले हम आगे चलब, हम देखब, उन्हन का पकड़ब, तब हम जब कहा प्रधान आवा, तब तो तै बताए है कि अपने मेहरारू क हम आन्हर रही? हाँ, और कम तब बताए चश्मा लगाओ, चल। हाँ, चल, चल। चल हाँ, तो और का कर जब देता सुन ले, चल, ऐसा है तो चलबे करता हूँ, मजा ले ले। चुम्मा दे ना। अब कितना चुम्मा लेबा? आखिर अब तो तोहर भैया आन्हर होइन गए हैं। अरे वो आन्हर होइ गए ना, बड़ी अच्छी भइल ना। अब तो इतना चुम्मा लेब, इतना चुम्मा लेब, आहा। आहा, ए भौजी, बहुत मजा आवत है। सही में? अब मजा आइबे करे। अब ना भैया के छोड़ दे। हाँ, तो छुटिन गए, जब आन्हर हो गए, के उनके साथे रहे, आन्हर मनई साथे। भौजी। हाँ। अब ना। ए, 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 रुक, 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 उठ, उठ, उठ। उठा हो, उठा। सुती जात हो, हम ना चुम्मा लौट आओ सारे, ए, लौट आओ, लौट के आओ, जल्दी जाओ। ए, यार। ओ, जिन धाक सारे कौन है, जल्दी आओ, आओ। पहले हरा। कहो। बैठ। बैठ जा, प्रधान जी, प्रधान जी, बैठ। टंटन भाई, तुम बैठ जा। बैठ, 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 बैठ। बैठ जा। अरे प्रधान जी, तू यहाँ कैसे आ गया? अच्छा, ई बतावा तू, अगर सुतही के रहा त घर ना रहा, घरे में जाके आराम से सुत के जवन करे के रहा करे हो तू, ये बहरवा कौनो जरूरी रहा? दा यार, एकदम प्रधान बकचोदे है, का जवन पूछे चाहे ओका पूछता यार, अच्छा, हाँ, हाँ यार, मजा लेत है यार। अच्छा, ई तू बतावा, तू पति छोड़ के देवरे के साथे रंग रलिया मनावत हऊ, हाँ? जब ये कहत हैं सुत जाऊ, जब कुल कइन लू देवर के साथे, तब हम देवरनी के साथे रहबै। मतलब पति के साथे ना रहबू, तू देवरे के साथे रहबू? नहीं, हम पति के साथे ना रहब। एक बार, आखिरी बार और पूछ ले, पति से रहे, देवरे के साथे रहे? एक बार और पूछे तई तोहसे, तू पति के साथ रहबू कि देवर के साथे रहबू? हम देवर साथे रहब। देखो, देखो, ये प्रधान हमरे हाथ में चाकू होता ना, मैं बात छोड़ दे सब। निकाल के बतिया। अरे यार, वो हमरे स्टाइल अच्छा लागत हउ, तोके का लागत हम आन्हर रहे रे? चली जाए। एन तो काहे झूठ बोलन, हमार अखिया चली गई हो, हम सोचे कि हमार जिंदगी न बीते, हम ए भौजी, ए। टनटनवा सुन ले। का थई? तोहार फाइनल डिसीजन बाटे ई? हाँ, हमारा फाइनल डिसीजन बा कि हम देवर साथे रहब। तब का करे इनसे बियाह के रहो? हम नाई करे रहे। भगा के लिया रहन का तो? घर है ना, ना साथ में पसंद आ गए रहन, लेकिन ये जबरदस्ती कैले रहन। कहो भाई। अरे जा, का बताई हम, भला बहुत बढ़िया बा, जवन तोहसे रंगे हाथे पकड़ ले, प्रधान देख लिए ना, अब छोड़े हमें तो कोनो दिक्कत ना रहे। अब तै छोड़े चाहत है? हाँ, बिल्कुल छोड़ दे। ई त अपने से छोड़ देत हो, छोड़े वाली कौन बातें रह गई? हाँ, लेकिन अधिकार ना जमाई, कुछ मांगिहैं नहीं इनसे। हाँ? हाँ, हम उनसे कुछ ना मांगब, हम अपने देवर से कुल मांग लेब। मतलब देवर ही साथे रहबी? हम देवर। तो पहिले जब बियाहवा कई के आई तो उही के साथे रहइ चाहत रहा ना, का करे एकर जिंदगी बर्बाद कर, हैं? अपना बियाह कैले रहन, हम तो बियाह से पहिले ओनही से पटी रहे। सारे, सारे, तै जान के गलती करे रहे। नहीं यार, हम सोचे माल बढ़िया बाटे, बियाह मतलब तै जबरी ऐसे शादी करे रहे? नहीं यार, जब सेनुरा पहना तब कह दे चाहत रहा ना, जब जयमाला डालत रहे तब तो कह दे चाहत रहा का ना? कह दे चाहत रहा ना? हम इनसे कहत रहे, सुनता ही ना रहन। करे भैया, ये बता, बियाहवा के रहे त एको दिन सोवा रहे कि नहीं लगा? सारे अब एको दिन ठीक से ना आई। चुप सारे, अंड बंड बात करते सारे। लेकिन देख, बताई तो नहीं, सही पूछा था। अरे यार, एको प्रधान दिन सुती रहे एकरे साथ कि नहीं? हम अपने देवर के साथ सुती रहे। एको दिन ना सुते थे। सुना, तो भैया एक चीज बताई, हम सुहाग रात एक दिन गए ना, तो कहा दूध पिए के रिवाज हो, दूध हम पता न का मिला रहे हैं, पीते मान तो सोई गए। तो सारे एक साल बाद लेकिन यार, रात भर सरवा खटिया पुरुर मरर, पुरुर मरर, बेटा उहे पुरुर मरर करत रहा। हम सोचे सरवा लागत बाटे यार, उनमें ड्यूका लग गए हैं का? पहिले ई तै बताओ, एक साल से का झक मरावत रहे, एक साल से का करत रहे जब एकर काला कांडी जानत रहे थे, हाँ? यार, सोवहिन न देत रही, जानत का कहा? कहो, अच्छा, उ तो भाग गई घरे। ए प्रधान, बता जिन, हल्ला जिन किहे गाँव में। बताइब ना, जब उ तोहरे साथे कुछ कहले ही ना हो, उही के साथे करे हो, तो तै छोड़, दूसर बियाह कर, नहीं ते अपन पहिले जाए जौन हम कहा थे डॉक्टरी में इलाज कराओ। अरे यार, हाँ यार, पानी फेंके थे यार, तू गजब बात करता है यार प्रधान, मतलब हमरे ओर से ना बोल सकत है एको भाषा। मतलब तोर समरसेबल ठीक है? ठीक हो, पचपचाए के पानी फेंके थे। हाँ, तब ठीक है, एक काम कर, दूसर ते मेहरारू से शादी कर ले, ओके छोड़ दे, जब उ तो मन में देवर के साथे रहा था। यही एक चीज है, उ प्रधान, जब टुल्लुआ हमार ना पानी से पुच, पुच, पुच रह रही फेंके थे। इहे गड़बड़ी है, जब लगातार फेंके तब जाके सही रहे। चल, एक तरफे से लाइन नहीं आवत हो। हाँ, अरे चल, जाए सारे के, आओ। जाए दूसर शादी कर। अपने सतवा माऊ कौनो काम ले लेता। नहीं, नहीं। अपने सतवा कौनो काम ले लेता।